सॉरी भैया, बुरा न मानो, होली है, होली है, होली है, बुरा न मानो, होली है। कौन है बे? अबे सुखवा, हम तो बुरा ना मानब, लेकिन और केहू बुरा मान जाए ना, तो यही होली में पेल देई, सारा मर जाबे। सुन बे सारे, होली में पी पाई के ढेर हुड़दंगई जिन करे ना, योगी जी के पुलिस घूमत बा, बहुत पेली, आ सारे लाठी लाठी मारी हो समझ ले, तेल लगाए के घूमत बा, कड़ुआ के तेल लाठी में, समझे सुखवा? अरे बनवारी भैया, हम तोहसे थोड़ी, हम भौजी के रंग ना लगावे आए ही। भौजी के रंगब चोली, मार देब सरऊ हम तोहरे पिछवाड़े में गोली। अरे बनवारी भैया, काहे बरे यार गुस्सान जाता है? ई सब कहावत है, ऐसा थोड़ी करबे भौजी के साथ, खाली रंग लगाओ। हमका पता है सारे, तै एक नंबर के छिनरा है, हाँ? तै अगर छिनराई करे, मेहराई करे, कहा तै इतनी मार मारब ना कि सारे थोबड़ा न पहचान में आए, समझे कि ना हमका तै? हमार नाम है बनवारी, हम आही सब पे भारी। अरे बनवारी भैया, ऐसे काहे ओलरा? अरे सारे, तब कैसे ओलरी, हाँ? तै जैसे बोलबे वैसे ओलरी का? अरे हमार मन, हमार गोड़, हमार देह, हमार खटिया, हमार घर, चाहे जैसे ओलरी, तोका कौनो दिक्कत? सुन बे सुखवा, घरे में रहे, हाँ? अब भांग दारू पिए तो घरे रहे, समझे कि नहीं? गांजा ना पिए, गांजा में बहुत नशा होता, समझे कि नहीं? ए सारे योगी जी के पुलिस बहुत मारी, तोड़ दे पिछवाड़ा। कौनो मेहरारू के रंग लगाए जाए, तो रंग लगाए गोड़ छू के निकल लिए। आ सारे बिलौजी उलौजी में हाथ डालबे ना, तो बहुत मारा जाबे, समझे कि नहीं? बनवारी भैया, काहे बरे गलत सोचत है अपने जैसे? अरे सारे तोर आदत जाने थी, जितने सारे रड़ुआ मनई यहाँ हैं, सब ऐसे करत हैं, भौजी भौजी कह के रंग लगावे जात हैं, और सारे बिलौजी में हाथ डाल देत हैं। और उन्होंने मस्त रहत हैं, कुछ बोलते नहीं। बनवारी भैया, जवन तू किहे है, हमके काहे बतावत है? हम ओहमे के नाही हई। अबे हमका पता बाटे, ते ओहमे के नाही है, ते और मेल के है, एक नंबर के हरामी है। जात ही हम भौजी हरन के रंग लगावे, होली खेले, तू हियाँ भांग पी के ओलरा हा। हे भौजी, हे भौजी, रंग देब चोलिया तोहार नजरिया बंद करके। हे भौजी, हे भौजी, रंग देब चोलिया तोहार नजरिया बंद करके। हे, तोहका कुछ समझ में आवत बा कि नहीं? अरे ओ भैया, होली है होली, बुरा न मानो, होली है, होली, होली। कहा थे, तोहका कुछ समझ में आवत बा कि नहीं? कौन आ रे? एकरी माँ का बंडल मारे, कौन आ चिल्लात बा? अरे तोहर मौसी है। अरे हमार मौसी कैसे आ सकत? हमार मौसी तो 15 साल पहले न मर गई बा, फेंक आए। कौन है रे? तू पगलई है का? तोहरे कुछ समझ में आवत बा? अरे हमका का समझ में आवत? हमरे कुछ समझ में नहीं आवत। अरे आज होली है, कुछ बनी होनी कि नहीं? हाँ, आज होली है, कैलेंडर में छपा बा। अब बने होने का, का बनाए के? दो तीन प्रकार के मुँह से तो वैसे बनाए लेत है, ओमे कौन जरूरी बात है? हमसे पूछे का जरूरी है? बनाए ले मुँह। अरे हमार कहे के मतलब है, खाना वाना बनी, गुजिया उजिया, पापड़ उपड़, चिप्स उप्स, पुपली उपली छनाई कि ना छनाई? ये कौनो जरूरी है का ये सब बनावे? हाँ? अरे हमार पाँच छह जगह पे निमंत्रण है, हम वहाँ चला जाबे, कौनो जरूरी बा का? घरे के खाए वाला है ये नहीं बा। अरे तू ना खाबा तो केहू आई जाई ना का, और केहू ना खाई? अरे हम कहत ही जब केहू खाई वही है ये ना, तो कौन जरूरी है बनाए के? हाँ, खर्चा खराबा करबे, हाँ, 1000-2000 के खर्चा लागी यहाँ महंगाई में। अरे हम तो कही पाँच छह जगह हमार नेवता ला, अरे फलाने प्रधान, ढेकाने प्रधान, अरे सुखवा सारे किहाँ खुदे हमार नेवता बा, आवत बा, बस साइकिल उठाए थे जाए थे। अरे झिंगुरी किहाँ, कोटेदार किहाँ, सब किहाँ है ये बा, हम वहाँ खाए के अउबे करबे। आ तहूँ अपन कौनो सहेली सहेला बनाए होए तो वहूँ चली जा, अपन मस्त खा के खाई, आ ना जाए के बाटे तो केवाड़ बंद कइ ले, बहरे ताला लगा ले, सोई जा, पता ही ना चले केहू बा कि नहीं बाटे, सब चला जाई। अरे तोहरे दोस्त यार अइहें मिले कि नहीं? हम कहते सारे अइहें हमसे मिले कि हमरे घरे गोझा पकौड़ी खाई अइहें, हाँ, पापड़ सापड़ खाई अइहें, अपने घरे खाए। बड़कवा आए हैं, हम सारे हमरे घरे खाई, हाँ, एकदम हन्ना आए कि मरा टूटा है, कबो देखे नहीं आए, हमरे घरे खाई तो पेट भरे ना खाई। अरे भगवान, अगर उन लोग अइहें होली खेले मिले बिना अइहें, केहू आई दुआरे, तो उनका पानी दाना ना देबै? हम कहा पानी ना पी, हाँ? अबीर से होली खेले, रंग से खेले, पानी का जरूरत है? पानी पिए ही का हमरे दुआरे? पानी अपने घरे सारे नहीं पी सकते? हम कहते गोझा पापड़ सापड़ अपने घरे खाई, तो पानी नहीं पी सकते? हम कहा जौन भैंसी वाला हौदा बा, ओका साफ कर दे, भर दे सारे कुएं में पाइप लगाए के। हाँ, बगली का जो उधर के टुल्लू चलत होई, पाइप बिछाए के भर दे। आ जे पानी मांगे, वो मुंडी डुबो के निकाल दे सारे के। बड़ा पानी पानी करत हैं। ऐसा है, जब घरे कुछ बनी वनी ना, तो हम जाते ही नहीं घरे, समझे कि नहीं? अब कुछ इज्जत उज्जत आहे कि नहीं आए है? हमरे बड़ा शर्म लागत है। तू तो एकदम बेशरम है, हाँ? अरे, एमे बेशरम वाली कौन बात है, हाँ? हम कही थे, हमरो पाँच जगह नेवता बाटे, हम जाते हुआँ खाए लेबै, आ तहूँ कौनो सहेली बनाए हो, हुआँ जा खाए ले। अगर जब हमार सहेली घरे आई है तब? ये अजीब है। अबे जब उन्हन के घरे खाए जाबे, तो सथवा उन्हन खाई ना अपने अपने घर, तो उन्हन हियाँ यहीं से कह दिए, पेटवा भरा बा, का ले आई, बस झूठ बोल दिए। हे भगवान, साल भर एक त्योहार आइ है, तू ऐसे करत है ना, हम जात ही नहीं घरे, बचावा ही पैसा तू। ऐसा है सुन, जा नैहरे, लेकिन साँझे तक चली आए। हमार मर्जी, जब कही तब आउब। हाँ, हाँ, जा, जा, जानत है तोर जीजवा आए बा, एक नंबर के छिनरा बा सार, जाए, लेकिन हमार एक शर्त बा, ना हुआँ लौंडन से, ना तो अपने खासकर जीजवा से रंग वंग लगवाए ना, बहुत सारा लबलबाहा बा, हम जानित ओका, एक नंबर के छिनरा बा सार, जहाँ देखा था सड़ुआइन होई लपक लेत है, ऐसे लार टपकावे लागत है। एक नंबर के चूतिया बा, हरामखोर, दलिद्दर कहीं के। लार टपकावा तो वही बहाने हाथ साफ कर लेता है। माथे में रंग लगावे के बहाने ब्लाउजे में हाथ डाल देता साला। हम तो जानी थी। का तू कम है का? ए सुन, हमरे ऊपर इल्जाम न लगाए, समझे कि नहीं? हम बहुत साफ सुथरा मनई है। हम जात ही, जा। कबीरा सारा रा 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 रा। कौन है रे? अरे बड़के पापा हम हैं, होली है, होली है, बुरा ना मानो, होली है। ए हरामखोर जब भी आवत है ना भूकंप के तरह आवत है। अरे बड़के पापा सीध होई जा। अरे कल्लू बेटवा हम सीधा ही है, बस गोड़वा ऊपरा बा, निचवा नहीं होत बा। कैसे चले? गोड़े चले बड़के पापा। अरे हमार कहे मतलब कौनो गरज से चले कोई से? बड़के पापा यही कहत ही पढ़ लिख लिए होते, एकदम लंठा यहाँ। आज 14 मार्च है, आज होली है। वो तो सबई जानत हन कि आज होली है, कैलेंडर में छपा बा, मोबाइलवो में देखावत बा। पूरा गांव, पूरा दुनिया शोर मचाए बा, होली है, होली है। तोहरे बताए से का? अरे वही अबीर लेके आए हैं मिलाए। कबे हम कहूँ के कलेक्टर आई का जवन हमसे मिलाई आई है, हमसे तो रोज मिलत रहत है। अरे होली मिलन के बात अलग ही है। चला ले अबीर लगावा और गोझा ओझा लई आवा खवावा। ऐसा है गोझा ओझा खाए से ना दांत खराब हो जात, गोझा ओझा मत खा कल्लू बेटवा। हमका लागत बा कंजूसी करे हा बड़के पप्पा, बड़की माई देखात नाहीं है, गुस्साए कहूँ चली गई का? गोझा ओझा बनवाए ना होगा पापड़ ओपड़, हाँ? बात ऐसा रही ना कल्लू बेटवा, सुखवा बोलाए रहन, हाँ, आ जाते तो हमहू हो कोटेदार किए जाए, प्रधान किए जाए, फलाने ढेकाने सब किए जाए, पाँच छह जगह पे हमार निमंत्रण है होली खुद ही, तो हम कहा का खर्चा खराबा करबे, गुस्साए के हम कहा तहूँ जा अपने सहेली किए खाए पिया, हमहू अपने सहेला किए खाए ले, बस और का, यही में होई गई गर्मी गर्मा, चली गई। भैया अरे, हमरे बड़का पप्पा जैसा कंजूस केहू के ना देखबा। ज्ञान तो बहुत देत हिन, लेकिन देख ले आज इनकर असली चेहरा। हमार नाम है कल्लू और हम आज जम के होली खेलब। बुरा न मानो होली है। और जे ज्ञान पेलेस कि पानी मत खराब करा, ओका सारे के केहचा में डुबोए डुबोए के मारा सारे के। पहले किचड़वा में ऐसे कुरई दे ओका, खूब लोथारा, कपड़ा फाड़ दे सारे के। ठंडी में बतावा, 2-3 महीना नहाए नहाने, वह पानी हमार बचा बा, हम चाहे होली खेली, चाहे जौन करी। तू के होता ज्ञान पेले वाले? और का, और का, और का करत है? खुद हियाँ पड़ा है। अरे सुबेरवा एक ठो भांग के गोला पता नहीं कौन ससुरवा खियाए देत यार। ले, यादे ना है कौन खियाए देत। अब नशा में यही भांग चढ़ी बा, अब इतना याद थोड़ी बा कौन खियाए देत। पता नहीं हूँ लौटा रहे खाली पेट खियाए देत, तब से ऐसे पड़ा है। यही पड़ा रहा, हम चलते ही दूसरे किए, हम जाते ही फूलगेना किए, हमका बुलाओ बा। जा ससुर, जा, जा हूँ कूटा जाबे। अरे रंग लगाए रहा हम ना चीन्ह पइहीं। तोहका सरऊ तो वैसे नहीं चीन्ह पौते केहू, तो रंगवा लगाए देबा तो और का चीन्ही। ध्यान से जाए, नहीं कौनो अपने भैंसी के पड़वा समझ के न बांध ले गोरुआरी में। बड़के पापा नशा में है, तबो ऐसे गलत बात बोलत है, बर्दाश्त ना होई। आज त्योहार आए, छोड़ देता ही। होली में भौजी के बढ़ल अनार, देख के सबे भइल बीमार, जोगीरा सारा रा रा। बिना तू लात खाए ना मनबे, हाँ? जा, जा, जेका जहाँ जाए को जाए, हम तो यहीं ओलरा रही सो। होली है भाई, होली है, बुरा न मानो, होली है।